हमसे राय काहे नाई लिहेउ? राय तुही से तो लिहे रहेन। बनई पे मनई एक्कौ दाईं नाई कहत है, अउ बिगड़ई प 100 बार। तोहार सकल देखित है ना, तो हम्मे अपने दादाजी के याद आवत है। एतना नीक है हम? नाही, एतना मनहूस सकल वोनही के रहा खाली। तुम गए हो सठियाए, जैसा समझो। काहे गुस्सात हो? गुस्साई ना तो का करी, यही नाची? अपना खाना पानी खाइ लिहिन, हमरे दाईं तहलका मचाए हैं। देखतिउ नाई, खाइ के अमर होइ गयन। जवन मेर खवावत ही उ तो देखाते है। काहे, खाना में कौनो कमी रहा का? कवन कमी बताई, जवन रहा नाई वहमा। एतना नीक तो बना रहा। तोहार खाना खाए के हम्मे अपने बाबा के याद आवत है। एतना नीक बनाइत है? नाही, बेकार। तुहसे कहित है, तू आसकी ना खावा करो। अब खाना से आसकी के कवन ताल्लुक है? आसकी के साथ चूना खात हउ तो हर जिभिया काट दियत है, यही लिए स्वाद तुहका पता नाई चलत है। नाच ना आवे आंगन टेढ़ा, खाना अपना न बनाए पावो तो अब लगाए दियो आसकी में। दूनो जने वही मेर हैं, बयारी से झगड़ा करे वाले। अब हमहिन का झगड़ा शांत करे के परी। हमार दिमाग खराब होइ गए है। हमरो तो। अरे बड़के बप्पा, समोसा खाए चलबो? नाही, तेल वाला सामान नाई खाए के चाही, नुकसान करत है। अरे बड़के बप्पा, हम खवाइब। हाँ, तब कौनो बात नाई है, चल चलित है। देखेव, हम खवाइब तो नुकसान नाई करी। फिर के पावे तो डामर पी जाए, पावे हराम मा तो कूद पड़े डराम मा। का बताई, हम तो तंग आइ गए हैं यह गृहस्थ जीवन से। कलुआ, कुछ ताजा होई तो हमहू खरती लिहे आए। ताजा खाली हवा है, तू यहीं खड़ी होई के खाओ। तू तो चुप्पै रहो, हम कलुआ से कहित है। कलुआ, यहाँ से चल नाई तो अब्बे चली दुई हत्थी। कलुआ, यहाँ से जा नाई अब्बे चली दुई लत्ती। समोसा कैसन है हो? समोसा, समोसा घत है हो। अरे, हमरे कहे के मतलब ठंडा है कि गरम? ठंडा और गरम दूनो है। मने ई कवन बात हुआ यार? अरे, समोसा की तो ठंड रही और की तो गरम रही, ई ठंडा और गरम दूनो कैसे रही? अरे यार, अबहीं की है ताजा जवन निकरा है, उ गरम है, और जवन सबेरे के निकार के धरा है, उ ठंडा है। लागत है यहूँ बवाल करी है का? हम्मे तो लागत है समोसा नीक नाई है तोहार। तू हौ एकदम बोका। अरे बीसन साल से समोसा बनाइत है हम। लेकिन हम्मे तो आज वाला चाही। कलुआ, बोल रे, कै ठू चाही? हो बड़के बप्पा, एक काम तो गड़बड़ाई गए। का भय बे? बड़के बप्पा, जौने जेबिया में रुपयवा रहा, उ पैंटिया हम पहिरबै नाई किहन। अरे तो ऑनलाइन डार दे। हमरे में रिचार्ज खतम है। एक काम करो, तू हमरे में रिचार्ज डार दियो, तो हम यनके में समोसा के पैसा डार दी। ई तो नीक बझाइस हम्मे। 20 रुपया के समोसा खवाई और 299 रुपया के रिचार्ज कराई। ई तो जेतने के मुर्गी नाई, वतने के मसाला होई गए। एक काम करो भैया, दुई ठू समोसा दइ दियो, पैसा हम दियइत है। दुई नाई तीन दिहो तब। अरे यार, जब दुई जने हयो तो तीन ठू का करबो? खोपड़ी में लगाइब। देख यार, सही बताओ। अरे, एक ठू फुलगेना खरती लइ जाब। कल्लू यस हित होए तो दुश्मनन के जरूरतै का है। दइ दियो भैया, तीन ठू दइ दियो। हेलो, हाँ फुलगेना, अब्बे वैसे लौटी थे तोहरे घर के बगली कहीं, छत पर रहिउ। समोसा लाई थे तोहरे खातिर। का रे भैया, तोरे मा रिचार्जवै नाई रहा, तो फोनवा कैसे लाग गवा? अरे दादा, कुछ ज्यादा ही जल्दबाजी कई गयन का? बड़के बप्पा, हमहू क नाई पता, पता नाई कैसे लाग गवा। कलुआ देख, हमार दिमाग वैसे खराब है, तै और ना खराब कर। यक्कौ पैसा नाई देब हम। उ तो खसक लिहिस भैया, हमहू जाइत है खसके। पैसा दइ दियो इज्जत से, तब जाओ। जेका दिहव है समोसा, वनही से लिहव पैसा। दिमाग ना खराब किहो हमार, कायदे मा बात किहो। कायदे में बात करित है, यही लिए तू सही सलामत खड़ा हौ। तू हम्मे धमकी दियत हौ का? जौने जान लियो। पैसा तो तुम्हें देना पड़ेगा। जेकर लिहन तेकर दिहन, नाई तोहार लिहे भागा जाइत है। उधार मैं करता नहीं। नगद मैं लेता नहीं। देना तो पड़ेगा। तो जेका दिहो है वनही से मिलो। हे, ई कहाँ गवा यार? बहुतै अइबहा मनई हैं यह धरती पा। अरे, कहाँ गई रह्यू पुरबहा भौजी? गई रहन गोहूँ काटे। हम कहन रहा हमरौ कटवाई दियो, तब तू कहत रह्यू हम गोहूँ काटी नाई पाइत है। अरे काटे का तो हम तोहार मुड़िया काट दिए, ई गोहूँ में कवन बड़ी बात है? बनवारी भैया कै तो काटा थियू। कवन चीज जियब? मने हम्मे तू चोट्टिन कहत हौ? अरे जियब नाई गोहुआ, काहे गलत समझा थियू भौजी? अरे तो वह हमार कटवावे, हम वनकै कटवाई लियइत है। उ तो हम्मे अच्छे से पता है। चलै दियो भैया, यह आपन दाल नाई गली लागत है। बनवारी कवन बूटी सुंघाए हैं हो? हे दयू, हम्मे इतना स्मार्ट बनाए कवन फायदा? यह से अच्छा बकलोले बनाए होते तो नीक रहा। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और हाँ, वीडियो अच्छा लागे तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए।